परब है ना, कई दिन से आज तोरे लिए परब है ना। हाँ, हाँ। कई दिन से। अम्मी, अरे तका। काहे अम्मी इतना परेशान हो? और बाटू चोखा चुरोत हो। कहाँ परेशान है भैया? चेहरो तार लागत बा, वो बाटी चोखा में चुरोत हो। यहाँ देखा, चलते भाटा भूजे। और ये देला घर भैया हमार पुरान टूट गए। और बहुत पुरान घर रहा। ये देखा बहल्ला एक ठी हमरे गाँव के। नमस्कार। और हमरे बाबा के घर बनवाओ तूरे के परा, पूरा मलबा बाहरी परा बा। ये हमरे गाँव घर हुआ, दुआर हुआ हमार, लेकिन हम जैसे तूरे ही वैसे बनाऊ। बाबा के हाथ पूरी सुरक्षा रही। हमारे बप्पा है और हमारी भतीजी हुए, भैया बिटिया हुए। नमस्ते की। पाओ, तू नमस्कार कह दा। नमस्कार कह दा। नमस्कार। अरे अरे देखा, भौरी चोखा चूरत बा। जेका खाए कोई आई जा। माई, हाँ भैया। बलवा दे तू ना। काहे ना भैया जी, आई जे खाबे करे। तारा वो जिए ना निकरत बा। वीडियो ना बनाओ। सब घर टूट बा, देखा कैसे टुटहा घर के हाल। ये हमरे अम्मा हुआ। अम्मा, हाँ भैया। नमस्ते कह दा। नमस्ते कह दा। नमस्ते। अरे वह हुए। के? रेनू। कहाँ है रेनू? देखी। अब्बे देखाई थे, कहा थे कह दा, वह नमस्ते करती तू है। कह दा खुश रहा। खुश रहा बहनी। हमरे अम्मा बहुत पावरफुल है, पूरे घर भरे में सबसे खतरनाक मनई नहीं है। और ये हमार टुटहा घर, इसमें देख ला, घर तूर के बा तो पूरा सामान छितरान बा। और ये हुए भौरी ताई आटा, और ये हमरे गोलका भौजी। और यह देखा, ई चुरोती का होई? दाल बनत। दाल हो, हम आए गए तो दाल भात बनबे करी। ई का हो? घिउ? घी खरेक धरा बा। घी खरेक देख ला, ये टेम्पररी किचन बना बा, ये सब घर हमार कबरिया के डेरा में बा, लेकिन अपने अम्मा का हम फिर से मिलवाए दी। तो अम्मा, का भैया? बिहान जाई कि परसों जाई? अब परसों जाया, बिहान का जाबा? अच्छा, तो रेनू अकेले रही है? वो कहा थे रेनू अकेले रही है। बिहान ना जा भैया। नहीं, परो जाब, जब तू कही दू तो परो जाबे। अरे, दूर रही हैं। अच्छा अम्मा, अपने बाबा के बारे में बताओ, अपने पापा के बारे में, जो निरमवा भेजत रहे एक, वो कलकत्ता वाली। का उनके बारे में बताई? तो तू कहाँ पैदा भय रहू? कलकत्ता भय रहे। तो तोरे सुने रहे, तोरे पापा बहुत मोहात रहे तुम्हें। हाँ, पापा समय मोहात रहे भैया। अच्छा, तोरे बियाह के बाद में काव काव भेजत रहे तुम्हें? निरमा, साबुन, तेल। कबो खरीदे के ना पड़त रहा? रुपया, ये दियत रहे। बात ये अम्मा के हमरे थोड़ा तबीयतो गड़बड़, ओकरे बाद ठंडी होते इनके थोड़ा तबीयत डाउन हो जात है। बूढ़ा ताए आवे, हमारी ताए आवे। दादी ताए आवे। चार देवरान जेठान रही, सबकी ताए आवे। अम्मा, बाबा, अपने पापा की याद आवत है कि ना? कौने पापा का? अपने, मतलब, पिताजी के तोरे। काहे ना याद आवत भैया? अपने पिताजी काव कहत रहू? बाबू कहत रहू, काव कहत रहू? बाबू। बाबू। और अम्मा? माई। माई कहत रहू। हाँ। वो कहाँ के रही हैं? रीवा राज के रही। रीवा राज, मध्य प्रदेश के रही। हाँ। चला, अपने मामा खिया कबो गए ना हो? नहीं भैया। मामा खिया ना करू? नहीं। कलकत्ता? कलकत्ता तो जाता रहल, मामा खिया ना गई, उनके क्यों रहबे की। गुनगुन, ई के हुए? अच्छी है गंदी? आए? यार, यार, हे, हे, गुनगुन, गुनगुन, मान जा। ई बहुत बड़ा बहल्ला लड़का हमरे गाँव के हुए और पढ़त लिखत ना है वहीं से। और ई वहीं 10 लाख रुपए के नुकसान कइ लिहिस, बहुत पैसा कमान रहा है। चोखा के आइटम भैया तैयार होइ गए। अब भौरी के देख ला, अब तैयार करते गुड्डा हमरे। हाँ भैया, बहुत नीक लागत है। हाँ? बहुत नीक लागत है बनावे। चाहे गोड़ केतनो पिरात रहा, मूड़ केतनो, काहे बनावत रहू आज? पापा के नीक लागत बा। तोरे पापा का है, बहुत पसंद बा। फादर हमरे। गिलसवा ई रह दी। पापा भौरी चोखा कब से खाए लागे? भौरी चोखा बहुत दिन से खात, बहुत शौक बा। हमरे छोटके बाबू बहुत बढ़िया भौरी बनवत रहे। तो नहीं सीखू है का? वो नहीं सही सीखे, हम कब्बो भौरी नाहीं बनाए रहे। एक हम छोटके बाबू से सीखे हैं, एकदम सेम टू सेम। देखा भैया, हमार माई जोन बा और भौजी हमरे भौरी चोखा एकदम तैयार कर दी। हमरे गाँव में भैया एक बाटी चोखा ना है, भौरी चोखा कही जात है। और यह हरी दाल और यह हरी चावल तैनात बा और सब दिन भर सब काम के बा, इतनी बात थका, एक एक पैक लगा के बस सोई जाए। ए गुनगुन, खाबू भौरी चोखा? हाँ। इनसे दूरी बनाओ बहुत मुश्किल भाई, ये बहुत अलग लेवल के चीज हुए। पापा देख ला, हमरे पगड़ी हमेशा बान्हत है। अब लुंगी छोड़ दे, पता न काहे, लेकिन पापा काहे लुंगिया छोड़ दिया? लुंगी का हो? काहे का? पापा पहले लुंगी पहनत रहे। अब ना पहने। अब एमे ज्यादा आराम लागत है का लोअर में? ज्यादा आराम। ओका बहुत बांधे के पड़े। ये हमरे गाँव पुराना घर रहा है। ये दुआर हुआ, वो आगे पीछे जोन बना हुआ, वो नया घर रहा। अरे हे भैया, समय होई गए, अब घरे लौटी आओ।